ए अम्मा, अम्मा, आए निकलबू घर से बाहरे? आ दुलहिन, के तू चिल्लात गया है? हम कहे चली तोसे मिल ली। और बतावा। और ठीक है, सुने चाचा मेहरारू लाए हैं। हाँ, वने हमार बेटौना पगलाई गया बाटे, ओका का जानी का होई गया बाटे, हमरे कुछ समझे में ना ले आई बाटे। अच्छा, कहाँ बा उ? वही घर में बाटे। अच्छा, खाना वाना देस कि ना तोका? देहेस, बनाए रहे गदहिया से रोटी बनाए, ओकरो केथक सहूरो नाई बाटे। हाँ। अच्छा, ठीक है, हम मिल ली रच के उनसे। जा मिल ला। हाँ, ठीक है। हे अम्मा, हाय नइकी अम्मा, निकलबू? के है? अरे हम ही, गाँव क ही। तोका तो हम जनबे ना करे, चिन्हते ना हम तोका। आय। अरे राम हो, बढ़ी आवा रच के। अरे चलत है, थक गए, देखत इतनी दूर पैदल लिया के आवत है। का करी? अबे कितनी दूर बा घर तोहार? बस पहुँच गया ही, टेंशन जिन ला। अच्छा, वो गाँव में है क्या? हाँ, यही आगे है। अच्छा, चला। अब समय न लागे। जिनगी हमरो सगरो अधूरी रहल। का हो काका? जय राम। जय राम। काका, 2 दिन से ना दिखात हा। कतहूँ गए रहे बेटवा घूमे। काका, ई के या? तोहका बिना चाची लेके आई है बेटवा। फिर हाँ, पार्टी वार्टी होबे करे। अरे ससुर, पहले घर पहुँचे देबा। ये के है? ऊ गौना भतीज है एक, जानत हो? ना देबे, हम जाती बताई देब। चाप दे ससुर, बहने लेबे पाते। हट, हट। ए सतीशवा। हाँ माई। अपने बाबू के लगे फोन लगाओ रे। अरे माई, बाबू पता न कहाँ गायब भा, हमको तो फोन नहीं पूरा लगवावत गया है। लगाओ फोन हल्दी से ता, आज 2 दिन से पता नहीं कहाँ आए हैं, कुछ खोज खबर मिलते ही नहीं है उनकर। भगवान, तोहार तो बाप आए, चुप रहा। बेटवा आए हैं। हे माई। का? बाबू फोनवा लागत जहाँ गा है ना, हाँ। हुआँ चार्जिंग वाला सिस्टम बा, ना लागत फोनवा को स्विच ऑफ है। अरे मोरे माई, ओकर नदी गाड़े फोनवा नाई लागत बा, खोजो खबर कौनो नाई आई भगवान। अरे त माई, तोसी ज्यादा टेंशन हमका बा। बाबू रात हम कसम बेना हो कि हमको सुआवत रहन, गोड़ दबावत रहन, उनकरे बिना हमार जान ला पूरा दिन बेकार जात बा माई। अरे बेटवा, काऊ करी, हमरे जान ला इतना चिंता होई गई बा ना, काऊ बताई। पता न कहाँ गए नहीं पूरा, तहाँ बाबू को सला छिनारी क्या है हमरे। बाबू हो! पता न कहाँ, माई लागत बाबू चला गए देश कोरे का। गहो नदी गाड़ा कतौ निपुरत होए। तुहू जात बाटू का माई देश कोरे? ए भाई, पता न कहाँ बाबू हमरे पगलान घूमत हाँ, 4 दिन से दिमाग खराब भा है, घर दुआर निक ना लागत बाटे। जय राम, जय राम। और छोटकऊ, का हाल चाल बा गाँव देश के? गाँव देश के का बताई? हाँ। सतीश के बाबू मेहरारू लाई। चुप रहा राजू, का बात करता है तू? बात ना है बे, हमसे हम मिल के आते, पार्टी वार्टी की बात करते रहे। तोहार बात न माना, तू पिचाली मनई है भैया। पिचाली ना, सही सही बात है। चला ठीक बा, चला हम जाए खुदे पता करी तुमका। चला ठीक बा, हाल चाल ठीक बा ना? हाँ, और सब सुनता हो? कहाँ गऊ? आवा राजू। का बा, केस बुलावत रहा? और ननका केस आए रहा? गाँव देश में का हो, कुछ पता बात हो का? का भा? बैठे बताओ तो, बैठे। हाँ, बताओ। सतीश के जान तू? हाँ, उनका तो हम जाने थे। उनके बाबू मेहरारू लायन दूसर। का बात की है? हाँ, वो ननका वो नदिया गाड़ा ऐसन होत बाटे। बुढ़ाई दाई मुँहे में के दाँत झर गया बाटे, बुढ़ाई दाई लई आवत हन मेहरारू। अरे बुढ़वा के सारे के लाजो शरम ना आए, बतावा, 2 महीने बा उनके मेहरारू मरे भवा। हाँ, उ तो है, 2 महीने भा, अबे खतम भए, लई आइल हन मेहरारू। ई सार खोड़हा बुढ़ापा सार का बताई। बहुत बेलज्ज होइ गए बा नदी गाड़ा। अच्छा, छिनरा टाइप लागत का? हाँ, तनी हमहू जाइत हो, इतने बहुत छिनरात है। तो सारे के चलन चलन सही नहीं है। हाँ। चला ठीक बा, बहुत खराब बात बा ई। बताओ, सतीश बेचारू बियाह के लायक हो गया हन। हाँ, उ तो बेचारा ओकर बियाह खुदहिन का कोई जात है, करे के चाही ना, बुढ़ऊ, बुढ़ाई दाई अपने करत हैं। बुढ़ऊ जवानी फिर चढ़ा दे। चला ठीक बा, जात है। जा तू, चला ठीक। का दीदी, का करत हो? झाड़ू लगावत है, और ठीक है? हाँ, हम ठीक है, तू ठीक हो? हम तो ठीक है, कैसन आइ गए हियाँ? अरे, गाँव के हाल चाल जानत हो अपने? हम का जानब बहिनी, हम तो झाड़ू लगावत हई। रचके घूम टहर के पता कइ लेवा करा। अरे बहिनी, हमरे पास टाइमे ना रहा, देखा तू घरे काम इतना रहा। सतीशवा जानत हू? हाँ जानी थी, का भा? ओकर बाबू दूसर मेहरारू लाए हैं। अरे बहिनी, का झूठ बोल दिया? झूठ ना बोले, हमरे खुदहिन बताए हैं। सही में? हाँ। अरे दहिजरक नाती बुढ़ाई दा मेहरारू लावत है। हाँ, बुढ़ाई दा मेहरारू लावत है, बेटवा खुदहिन बियाह लायक होई के बाटे। बतावा ले, बुढ़ाई दा मेहरारू लेके आवत है, उनका सब कुछ लटक गा चमड़ो में, मुँह में दाँत हइये ना आया, शादी करता है अपन बुढ़ाई। हाँ, बुढ़ाई दा शादी करते हैं। बेटवा खुदे शादी करे के चाहिए, अपन शादी खुदे करता है। बेटवा कैसे करिए, अपन खुदहिन कहत हैं। अपन छुट्टी पाइए तब तो करिए बेटवा बियाह। हाँ। और? ठीक बा। चला ठीक है बहिनी, हम जाई काम धाम कइ ली। ठीक। अरे राम हो, पहुँच गए, बढ़िया बा। पहुँच गया? पहुँच गए। छानी दिखात बा कुल। छानिए सुंदर महल है। हाँ, देखत है। रहबो तो समझ में आ जाए। ई का करता? डंडवा से खोदियारा? भैया, हे भैया सतीश, हे भैया, भैया। क्या हो? अरे, तोहार बाबू। यार, बाबू तो 3 दिन से कहाँ गायब रहा यार, घर निक नाय लागत बा, तोहार फोन स्विच ऑफ बाटे। असल बात, जौने जगह रहे भैया ना, वह जगह मोबाइल चार्ज करे कौनो सुविधा ना रहा जाने। जानता ही यार ना रहता, तुम्हें नींद ना आवत ना। हाँ, तो नींद ना लागत, अब तो पहुँचे ही, कौन टेंशन ले यहाँ तू? बाबू के आटे? ये? हाँ। जनता ही है बेटवा, बुढ़ाई जाए, महतारी हमार एक बा, का करे, रोटी पानी दिक्कत बा। तो? हम कहे कि लिया चली, कम से कम एक सहारा हो जाए रोटी पानी के। सही से बतावा, के आई? बड़ी सुंदर बा। तोहका बिना महतारी लिया के आई है तोहार। यार बाबू, तू हमरे बारे में नाहीं सोचत है यार, तू मेहरारू लेके आई है। तोहरे बारे में बेटवा सोचब हम। हाँ। ये के हन? हमार बड़का बेटवा है। हाँ। तब और का? कुछ रोवत होत है ने? रोवत है, जानत हूँ, बड़वा लड़किया है, शादी बियाह लाए के समझा था, समझा कर रच के। असल बात जाना भैया। हाँ। हम कहे अगर मान ला कि इनका ना लिया जाए, रोटी पानी बहुत दिक्कत हो, जानते ही है। हमार बियाहवा कैसे होए? तोहार बियाहवा होए। कब होए? कह देब, अब टेंशन जिन ला। अगर तोहार बियाहवा पहले कह देत ना, हाँ। दिक्कत रही है। कौन दिक्कत है? अब लेकिन दिक्कत ना होए, काहे कि ना हो, जानते हैं? हाँ। अब इनका लिया क्या, ये भियान अगर देखुआ रही हैं, हाँ। तो पूछी हैं का? कि भैया लड़कियों की महतारी। हाँ। यही नाते अब इनका कई दिन ही, तो एक जान ला तोहका बहुत बड़ा सहारा बा। हमका ना है सहारा, सहारा तू आपन हेर तारू का माइक लिया क्या बताई? हटा तू। लागत बा गड़बड़े क्या? इतना बड़ा बड़ा तोरे लड़के हैं, तब का हमका ये लिया का यहाँ? तू टेंशन जिन ला, सब सही हो जइहैं, तू काहे के घबरानी हो? अरे झोपड़ी में ले लिया चला है, झोपड़ी उपड़ी में हमका। बैठ जाई, यस न होई भाई, आवे ओहने खिसियान होई, एक दाएं भैया बड़ी निर्गत होए जिए के। अम्मा के लिए गए का? हाँ, गए हैं। माई हमरे बाटिन बहिने, लियाइ के आवत होइहैं। हे माई, माई, माई रे। का हुआ ननका, के चिल्लात है? आई यहाँ। के आई बे? आई यहाँ। के आई बाटे बताओ? बाबू आई यहाँ। तो बाबू आई गए? हाँ, लियाइ के आई यहाँ। का लियाइ के आई? लियाइ के आई बाटेन माई बाबू। ए भगवान, ई का बोलत बाटे? चल। मेहरारू बाबू लियाइ के आई बाटेन माई। हमार बेटा ना? हाँ। चल त। हाँ, चला। आवा माई। हाँ, नदी गाड़ू, तोहार अखिया फूट गई रही, बह गई रही, भगवती गाड़ू। हाँ, माई। तोहार बेटवा इतना बड़ा होइ गो, बियाह करे लायक, तू मेहरारू लइके आई है? वही चक्कर माई हम लागा यही जानत हूँ। ए नदी गाड़ू, दू दू दिन से गायब है, कहाँ ते हमार बेटौना कहाँ गा? ए भगवती गाड़ू, मेहरारू लइके आई है। माई, अगर तुहिन गरियबू, गाँव वाले न गरियइहैं, पहले समझा मजबूरी। बताओ। हम कहे चार ठे गोरू बछरू अपने पास हैं, तुहूँ रोटी पानी बनवे में बहुत दिक्कत होत, बुढ़ाई जाए, जनता ही हो। हमार नात देखता बियाह करे लायक होइ गे बाटइ, तो तोहरे समझ में ना आई, नाती बियाह कइ देइ। वही जुगाड़ हम लाग है, बिहान अगर देखुअरा नहीं है, बिहान कहिहैं ना कि लड़कियों के महतरिया कहाँ बा? कहो बेटवा, मेहरारू तोहरे अबे दुइये महीने नाई मरे भए, का गाँव देश कहिहैं? अब का करी माई, गाँव देश के लइके चली कि आपन देखी व्यवस्था खाए पिए के? हम तोहका घर में ना रहइ देब, तू लिया जा, जौने गोड़े आया हौ गोड़े जा तू। हे माई हे। का हुआ है बेटा? यहाँ की है सीता हरण कइके लाए हैं, जानत ना आई है तू। हे सुना, ये तोरे घर दुआर न तब काम कर लिया क्या है, हम जात है। कहाँ जाबू, रुकी रहा, सारा व्यवस्था होए। हे बाबू, एक काम करा, इहे मड़ई दे दे माई, मड़ई में रहे से। हम कुछ ना देब बेटवा। अरे दे दे माई, जा उहे मड़ई में रहे बाबू, उहे मड़ई में रह जाए तू। मड़ई में? हम मड़ई में ना रहबै, गोरू सारी में, गोरू सार है वो। अब भैया हमार बाप बेटवा खुदे समझे। अरे तो पक्का पिटवा दी कहा तो दुनों प्राणी के। बेटवा कौनो रच के दूसर व्यवस्था देख ले, हे घर में देखा व्यवस्था हो जाए थे। हाँ, माई, ये वाला सही बा। दे दिए, दे देंगे सही, जाए। आए बेटवा, तोहार बियाह होए, तोहार दुल्हनिया कहाँ रहे, के घर बाटइ? बगलिए में होले कुलर जी, आप का करे? हे भगवान हो, दे दे बेटवा। जा, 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 जा। चला हो, जुगाड़ बना बा। अरे मोरे जा, राम। बहुत फालतू आवाज ना आवे के चाहिए घर में, बताइ देता है। ना बेटवा, टेंशन जेला कुछ ना होए। हाँ, जा। चली नहीं पाता, बुढ़ाई के आए। वाह, जैसे अपन घर समझे हम आई। हे बेटवा, चुप रहा। अगर अपनो सब यहीं चिल्लाए होए, गाँव देश मजा लेइहैं। अब जवन होइ गे, तवन होइ गे बेटवा, अब चुप रहा। माई, अगर हमार बियाह ना तो हम कुंवारे मर जाब, रड़ुए रह जाब ऐसने। आए बेटवा, तोहार दादी ते अहिन। का करबू तो तोरे रहते होते ता बेटवा का बियाह दूसर कइ लेस। तोहार बियाह हम करवाउब। कब? ओकरे नदी गाड़े के ऊपर अब विश्वास ना बाटइ। हे माई, बाबू कुंका का के सड़ुआ में बियाह कराई दे। अरे चुप रहते। हाँ जा भाई। रोवा जिन, सुना। भैया। का बा? किस तरह मुड़िया लटकाए के बैठे है? तो का करी? ए, इतना वैसे बैठे रहा, ऐसे काम होए? चला जा तू दुकान पे, चाय पत्ती ले लिया, चीनी अपने अम्मा के दे दे, चाय बनवाए तो हम बताई। ए हाँ, तो बड़का तीर मारे ना समाज में, काल का क्या जब का चाहत है तू? ओका काहे तू हेडेक ली है राजू? हाँ। बहुत करिए गाँव वाले बाटन, डार भात लेइहैं। जौन जा सब हँसही, मजे लेही हमार। हँसे तू। तू हमरे बारे में कभू कुछ सोचा है राजू? हाँ? ए, तो राजू, अबहीं के तू चिल्लाना तो हमार पूरी बोलिए बंद होई। बोलिए बंद होई, बड़का बना है। बहुत निक करम कई के आए छिनारी के हैं। तो राजू, हम तोहरे विषय में सोचत है, तू हमें बिगड़ाता है। यार, अगर सोचत बियाह ना करते दूसर तू, ठीक है? बिहान अगर देखुरा ना होते, दिक्कत ना होता, बिहान ही होत कि बिना महतारी के लड़कवा है। बताओ, काम का है, बकवास ना कर हमसे ज्यादा। तू चला जा, जौन कहा था, चला जा, चाय पत्ती ले, चीनी ले ले, लेके जा, अपने माई दाई बनवाए। हाँ, जात है। अरे मोरे राम हो, कुछ समझे में ना आवत का कहा है। वह देखा, सतीश जात है। बोला बे। अब भाई सार हमको बोले तो बुलावा। ए सतीश भैया, हे सतीश। का हो भाई? यहाँ आओ, बैठो। ई सर पे चलिए, एक बैठो, ये सब करे हो। का भैया? तोर बाबू मेहरारू लान का? की कहत रहे? सुने है। यार, हमका ई सब कुछ ना पता है, तू अपन जा खुद पता करा, ठीक है? चलो, ठीक भाई। ये सर बैठे सब करे हो सर, अच्छा, बेचारी सर पता। ए, चला चली। ना जाबे, मैं सर ककवा हमका बोले। अरे चल यार, हम बाटी संभारब। अबहीं ककवा हमका बोले। कुछ ना राजू, अब चली। चला फिर। चला चली, कुछ ना होए, हम बाटी ने, टेंशन दे। अरे राम हो, हम सोचत ही कौनो सूरत बेटवा के एक बियाह कइ दे, हमहू फुर्सत पाई जाई। एकरे बाद जवन होए तवन देखा जाए ससुर, का कइ जाए हम। ए बेटवा, हाँ माई। ए बैठा जेन रहा। का करी? चला कुछ खाए पी ले, खाना पीने। खाना बनी माई? हाँ बनाए, दाल भात रोटी बनाई, आओ चला। चला ठीक बा, चलिए खाना खाए ले भैया। अरे राम हो। चला हुआ सतीश, बहुत मजे लिए गए। ये सतीश बैठे ना, इनसे पूछा। आ गए सारे पिछाले। का हो, कहाँ आ गया फिर? ए भैया, तोहार बाबू कहाँ है? यार, तू हमसे का बाबू से मिले का, हमसे का मिलता तू? अबे बाबू बुलावा। बाबू घरे में बाटे। बुलाओ बाबू के अपने। बैठे बुलावत है। आज मजा लिहे जाए। हाँ भाई सार ककवा हमको बोले। तू चुप रहा यार, हम संभाल ले। हड़बड़ा जिन तू, जाने? आवत दा उनका। चला ठीक बा, आवत उनका। अरे राम हो। करत रहा? खाना खात रहे। ई बतावा, हम सुबेरे से वैसे परी है, तू खाना खाई लिहा? तू ना जानत हू, ये अपने हिंदू के रीत रिवाज यह है कि पहले मनसेधू खात हैं, तब मेहरारू खाना खात हैं। तो हम्मत के पुछत्तर नाई, ना तहार महतारी न बोले, ना तहार बेटवा बोले। सब बोलिहैं, माई जानत नाई हू, माई वही बाटिन, माई हमार बहुत दयालु मनई है। चली जा, खाना तुरंत देइहैं, समझू? हाँ, जा तो देखी तहार माई कितना दयालु है। जा, खाना ना पाओ, बताओ। हे बाबू। हाँ भैया। ये दू जना तो बोलावत है। कवन है? गौना के दू जना। गौना के? हाँ। चला देखा तही उन्हों के। कहाँ बाटे उन्होंने? क्या हो भाई, क्या? काका जयराम। जयराम भैया। आओ बैठे। आओ बैठे, बैठे। ये पिछलिया सार कहाँ घूमत हो? काका का हमारे लिया क्या ये? का भा, कैसे चला भैया? काका कुछ सुने हैं? का सुने है? ये सुने होबा ना, काका मेहरारू लेके आई है। हाँ। हाँ, लेके आई है। वो हमका चली पार्टी उल्टी कागज ले ले। अच्छा, पार्टी ले आई है। है तो? अच्छा, पार्टी मिला बा? का बनवावा था काका? अरे राजू, जवन ये चला बा, कोहड़ा सब्जी भा, पूड़ी, दाल चाउर। नाही काका, ई पूड़ी सूड़ी तोहार कोहड़ा ओहड़ा ना खाब हम। तब का खाबा? हमका पनीर उनीर चाही। पनीर बनवावा, ओकरे बाद नाश्ता में बर्गर, चाउमीन, फुल्की, ई सब खियावा, तबे मजा आए। तो का हियाँ बारात आवत है का? अरे काका, पार्टी लेता ही। पार्टी लेता है। दे बे बा, दे, पार्टी दे। ए, तो राजू, पार्टी में ई सब चलत है। का करे के बियाहवा करे दोबारा तू? अरे, तो बियाहवा के है राजू, कथक मारी की है भैया। ज्यादा बोलबे ना, आप बना है बुजुर्ग सार। बताओ फटाफट, हामी भरा ना, हम जो हल्ला मचावे चलता ही है। चला जाए गाँव में, हल्ला मचाए दे। जवन बतावा तो वो उतना मिले, समझे? हाँ, वह पूरी सब्जी, दाल, चाउर, ये इतना मिले। पनीर उनीर ना बने? नहीं यार, बस, ठीक, बताओ, हमसे जात है तब। क्या हल्ला मचाओ और तोहार बदनामी होए। हल्ला जिन मचाओ, पहले बैठे बतावत है। चल बैठ, चलवा। लेकिन कतहु गया जिन, सारी व्यवस्था तोहार से होए। चला तब। हाँ, लेकिन सब खोल के सारे पिचाली नहीं लिया क्या सारे का? अरे मार चेला। हाँ, जा। दोस्त। इनका ससुर चाप दिया यार। काका जाए, काका जाए दे, जाए दे। मार चेला, दोस्त है। भाग, भाग, भाग इसे। देख ले है, शुरुआत है अब। अबे पूरा गौना बाकी है। राव बेटवा कुल मिला के जानता ही है, कथक मारी के है, जानता है, भियान वही बात हो आवत फेरी। ससुइया वाली जौन बात भई है। देखब उ समय आए बे। तू टेंशन जिन ला, जौन हम करता ही ने, गड़बड़ ना करता ही, बाद में हंसबा। चार ठे और लाग रख ले यार घर में। तो काहे के राजू तू हमार कहा ना मानता है बेटवा? सब मानते भाई, चुप रह, दिमाग ना खराब कर। का बताई यार बाबू, ऐसे ऐसे कांड कर दिन है साला, पूरा दिमाग। और छोटकऊ भले हैं? हाँ भौजी ठीक है। कैसे यहाँ आ गए हो आज? अरे हम कुछ सुने हैं तोरे घरे के बारे में। हमरे घरे में का सुनो तू? अरे सुने का, सही बतिया है? का सुनो भौजी? अरे सुने हैं भैया। हमरे घरे में कुछ ना भा है। ए बेटवा, तू ये बैठे रहे तो गोरन कोर डाल दे होता। ठीक बाटे। हाँ, जा डाल दे, कब से खड़ा न धान। हे भैया, ये तो हम मौसी हैं का? नहीं भौजी। ते तब कोई है? हैं? तब के हैं? अहीन। अरे बतावा के अहीन? ओनहीन अहीन। ओनहीन के अहीन भैया? जवन बाबू लाए हैं। का लाए हैं बाबू? बाबू। का लाए हैं, आगो बोलबे? जवन बाबू लाए हैं। अरे आगो बोले बतिया। बाबू लाए हैं अम्मा हमका खातिर। अच्छा। हाँ। अच्छा, सही बतिया आई है। ठीक है भैया, तू ही बैठे रह, हम जाई रच के अम्मा से मिल ली। हाँ, जा मिल ले। हाँ। पता इनका सब बा, लेकिन गोल गोल घुमावत यहाँ बाबू। जा यार, तू का करे, पूरा गाँव में हल्ला मचवाए, मनत कहा तो घर बतिया ना काट के बहाई दे। चली भाई, गोरू को डाली। ए अम्मा, अम्मा, आए निकलबू घर से बाहरे? हाँ दुल्हन के तो चिल्लात गया है। हम कहे चली तोसे मिल ली। और बतावा। और ठीक है, सुने चाचा मेहरारू लाए हैं। हाँ, मैंने हमार बेटौना पगलाई गया बाटे, ओका का जानी क्या होई गया बाटे, हमरे कुछ समझे में ना ले आई बाटे। अच्छा, कहाँ बाऊ? वही घर में बाटे। अच्छा, खाना वाना देस कि ना तोका? देहेस, बनाए रहे गदहिया से रोटी बनाए, ओकरो के सहूरो नाई बाटे। हाँ। अच्छा, ठीक है, हम मिल ली रच के उनसे। जा मिल ला। हाँ, ठीक है। हे अम्मा, हाय लड़की अम्मा निकलबू? के है? अरे हाँ माई, गाँव कहीं। तोका त हम जनबे ना करे, चिन्हते ना हम तोका। आय कैसे जानबू, आ नई नई आए है ना, आवा ही। अच्छा, तोहार घर कहाँ है दुल्हन? हमार गौना में बा घर अम्मा। अच्छा। अच्छा बैठा। हाँ, और बतावा। हमार ठीक है, आपन बतावा। ठीक है बा। कहत ही। हाँ। बुढ़वा का देखू, एकरे साथे चली आऊ। अरे बहिनी, का देखे? आए धन के जानत हो ना आए। ए, बतावा ले, जवान बेटो के शादी ना करे, बुढ़ाई दे अपने साथ शादी कर ले। मुँह में दाँत हइये ना है, बुढ़ा चुका है, बहुत हरामी, एक नंबर की छिनरा, गाँव सब मेहरारू लखत रहा। अरे तो कहत ये जनता ही है, लेकिन जानतू, हाँ। ओकरे रुपये पैसा प हम आए है। कौन रुपये? ये घर है बस, और कोनो घर और ना है, कमात धमात ना है उ। उ तो कहत हमार गउँवा में घर बाटे। हे, यह देखा, तोका चूतिया बना के लिया है, एगो गाँव में घर ना है, बस ये घर है बस। और कहत हमरे जौन है बम्बई में तीन तीन चार चार ठे कोठी बाटे। कुछ ना है। और बैंक बैलेंस बाटे। तोका चूतिया बना के लेके आए, इनके कुछ आए ना, बस ये मड़ई है बस। अरे आवे बुढ़ऊ नदीगाड़ू, उनका आज मारब तो मरिन जाई, हमका इतना धोखा देहे। कहन हमरे बैंक बैलेंस बा, हमरे तीन तीन चार चार ठे कोठी बा बम्बई में, हमरे जौन है किथो कमी नाई बे, उनके तो हम दौलती पे तो आए, और कौन सी बुढ़ऊ बियाह करे तो उनके दाँत भाड़ नाई ने। ए यार, देखा इनके कुछ आए वाए ना, एक नंबर की धन मेहरा छिनरा है। देखा, ए सोते अपने बेटो के कइ देते शादी, ई भी तो अपन शादी कइ लेनो। अरे भले तू बताए दू बहिनी हो, हम आज ही को नदीगाड़ा छोड़ छाड़ चली जावे, आ जावे पहले। हमार नाम जिन बताऊ ना, कहीं ना, ना, ना बताऊ। हाँ, भाग जाओ इनका छोड़ के। आज पहले उनसे पहले दिखा दे, अपन बैंक बैलेंस दिखावा, अपन पासबुक दिखावा हमको, कितना तो बा पैसा। हाँ। हमारे दिख बुढ़ऊ। कह देना हमारे नाम करा। चामा झूल के बा, गरहन बियाह करे हमसे। और का? अरे हमहू जानत रहे, ओकरा धन दौलत बा, ऐश करबै, हमरो जिंदगी बन जाए। ये सोचे रहो को मर जाइए, दहेज पूरा सामान तू पाए जाबू। चलो, आज तो आई थोड़ा बता। हाँ, ठीक है, बताओ जिन ना। हाँ, ठीक बा, जा। जा रहा हम, तो उनका बताए नदीगाड़ू बुढ़ऊ के हम। मारे मार जिंदगी बर्बाद कर दिए। कहाँ गए बुढ़ऊ? हे बुढ़ऊ, उठा पहले। अरे, अरे, राम हो। उठा, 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 ओलरा काम ना चले, ओलरे काम ना चले, पहले उठ के बैठे खटियो पे। का भा? तू हमार जिंदगी बर्बाद कर मोरे दिया। राम हो। आई माई जिन बुलावा, माई वही नहीं है, नहीं है। का भा, बताबू? तू पहले आपन बैंक बैलेंस हमका दिखावा। लागत पोल खुल जाए का अब? का के हाँ? कुछ ना, कहा था रच के थमे रहा, दिखाई देब 4 से 10 रोज। ना हम कुछ थमब वमब ना, और जितना तहार मुंबई में फ्लाइट उलाइट होई, सब कोठी ओठी कुल कागज पत्र हमका दिखावा ही लगते, तबे विश्वास करब हम। अब लागत बाप के आने हैं। अब तू बहुत हमका बहकाए बहकाए लेके चला आया, और तोहरे काऊ बा, देखा था झुग्गी झोपड़ी देखात बाटे। कुल ब्याह तोहरे कुआने कहाँ देखाई प्याव बुढ़ाई द्या जनता यहू देखाई देब ना। बोलबा तो चाप देब बही तोहका। अरे मोरे राम। बियाह के भी दुबराना सही बैठा। अरे तो ऐसे मरबू तब तो होई गया, बेइज्जती न होए। बहुत खराब बा। और जौन है तहार बेटवा साँड़े सोई के बाटे, तू बुढ़ाई दे, तहार चामा झूलत बा, गरा बियाह करे दुबरान रहा है। जौन है, तू जल्दी अपन कागज पत्र दिखाओ, हम ये चली रवाना होई, तोहरे झुग्गी झुग्गी मेरे रहा बस के नाई ने। अरे मोरे राम। का भवा बाबू? बात तो जनता ना है, बात हो कम। का? तोहरे कुल यह है, तहे कुल गोड़ात है। हम का गोड़त ही यार? मारे हाथ गए एकदम चारू ओर से नरक होई बा। तुम्हार पीछा छोड़ावा, जल्दी कागज पत्र दिखा, हम जाए अपने राहे, तोरे साथ हमार गुजारा ना होए। का भवा माई? पूछा जिन बेटवा। अच्छा। तोर बाबू बहुत हमरे साथ दगाबाजी करें, धोखा दें, सोझाई। गोली मार दे सारे तुरंत। गोली नहीं, इनका जान से मार डारब हम, अगर आज इनका सही, अगर जो झूठ बात निकल गई तब। ए, ये बैठे। अरे माई रे। रुक जा ससुर ने। हम कहे, हमार बियाह तो ना कराया है। अरे मोरे माई। मर गए रे। कहाँ चली कुल प्रॉपर्टी है? अरे माई। हे, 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 हम मारे पत्तू, हमारे बाबू कहाँ मार दिया है? काहे न मारब? हमें से तो धोखा करे हैं ने। हे बाबू, तू उठा जरा तो। उठा, यहाँ आओ, बताए रहे। हे, हाँ, ही बैठे। बैठे हैं। हे माई, बैठे के तो। हाँ, बतावा। खड़ी है, बतावा। नहीं, बैठे के तो। हाँ। हमारे बाबू काहे मारू? काहे न मारो तोर बाबू के? हे, ज्यादा ना बना। कैसे पूछ क्या? कैसे पूछ मारे, हैं? कैसे पूछ मारू? ए भैया, मारा जिन। हाँ? तू कम उठा पर उठा तो, भाग जा, तू भाग, भाग, भाग घर से, भाग, छोड़, भाग ऐसे, भाग। ए माई, माई, माई को आज बताई थी आज। ससुर आई हैं, बुढ़ाई दे बियाह कइ।